हाँ, हाँ दादा। एमू बा, एमू। ए भैया, ए, ऊपर ना, ए भैया। गरमे गरम बनाओ बाबू, बरा खाया गरमे गरम, ठीक बा? बस, लावा। हाँ। चार बरा जो ओटे मऊ खाई, समझ में आ जाए। हाँ। चलते हैं लड़की भगावे। आय? भैया, जब जाबे सारे भीख मांगबे, यो समझ ले, दूसरे के दुआरे लक लकाबे। लड़कियन की नहीं। पचास दिन ब्यूटी पार्लर में 700 रुपये लागत है। हाँ। ये जान ले, अब की मौका पा जाई, तब की लाठी में जोर अटे चांदी मिड़वाई दी अब की, तब समझिए क्या हुआ है। ये जान ले, अब की मिड़वा दी एकदम चांदी, जोर हो तो देखा जाए। अरे, का के ना होते का? हमेशा छटपटाते रहते, हाँ? का बा? जल्दी जल्दी बढ़ जा। अब की तोहका मोर्चा लेके थामे का, ये समझ लिया। जे गांव में दिखाई पड़े ना, काट खाया। हाँ, चल बैठ, हट, मार एक लाठी भाई। नातिन, ए नातिना, नातिन, ये जान ले भगवान, दौड़त दौड़त हालत खराब होइ गई। सबका जौन आटे, केहू टूटा, केहू कैसे आ, कैसे नहीं, दिमाग खराब होइ जात है। ये जान ले कि सब जने के जौन आटे, ऐसे लाग रात कैसे ऊपर होइ जाए, ऐसे ऊपर ना बियाह शादी होइ जाए, ओमे कुछ लागे, यो समझ लिया। और अब की ही जौन अटे सोचता ई महीना में कि मिड़वा दी एकदम चांदी एकदम पूरा, ताकि जान लाठी दे दी, जान जा पलाने की लाठी या। नातिन। हाँ दादा। का ती नातिन? का कुछ बना है कि नहीं? हाँ दादा, सुबेरे से का जनी कहाँ चला गए, अम्मी हेरतनी खाए का। हाँ, नातिन का बताई, हम जावत रही से रास्ता में ऐसे गिरे पकड़ लेन, कहन, "चला चलते दादा, तनी उनके यहाँ तनी बतला लेते हैं।" हम कहे, "का बताई?" गए उनके यहाँ बतलाने, जौन आटे, अब बियाह शादी देखा तय होइ गया, अब जौन होए तौन देखा जाए आगे। ठीक। हाँ, कहाँ गई तोरे अम्मा? घरे में है। हाँ, तोरे बुआ? बुआ है। जा बुला लाओ तो अपने अम्मा का। ठीक। हाँ। का बा हो? का बताई, बचेन बचेन मरिन भैया। का बताई जवान, लेकिन जिंदगी में ये जान ला कि एक बार जहाज उड़ाउब जरूर भैया। का हंडिल हमरे हाथे में पकड़ाए दिए, जान ला कि पूरा हम फरारी बनाए देबे। लेकिन अबे लागत बिरजू हरे नहीं आए, सुंदरौ नहीं देखात है कतहूँ, आवाज उनके नहीं आवत। चला यही इंतजार कइ लीत है, होइ सकत आवत हुए। यही तो आ बैठकवा। हाथों में उठ के मेरा हाथ हो, सारा जहां वो मेरे साथ हो। चली देखी संकट हरे आए कि ना आए। हैं? आवत तो हैं, चलते ही देखा मिले उनसे। मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बाप के डर से, तेरे बाप के डर से। चली यार, देखी गजोधर और संकठा आए हैं का? आए तो गए हैं, लागत है अड्डो अभी। चली देखी। दादा। हाँ? अम्मी आ गई। बाबू। हाँ? कहाँ सुबह से चला गया रहा? का बताई दुलहिन, ऐसे आवत है रास्तों में, ऐसे पकड़ लेते हैं, जेन देखा तेन कहत हैं कि दादा, ए, ऐसे हियाँ चला चार बात बतलाई ले, हुआँ चला चार बात। ये चक्कर में खाए पिए की याद नाहीं रहते। सुबह से हम परेशान है, खाना बनाए के रखत है। का करी दुलहिन जौन अटे, और का बना है आज? दाल चावल रोटी सब्जी बनाए ही। बस दुलहिन, हम दाल चावल सब्जी हम खाबो न करब। अरे चटनी बनाए बाबू, अचार है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। रच के तड़कता भड़कता रहत है दुलहिन, तनी खाए। दाल फ्राई करे ही बढ़िया। हाँ, तनी तड़कता भड़कता रहत ना, दुई कवर ज्यादा खवात है। हाँ। और कहा थे बाबू, हाँ। ये बंद कर दिया, बहुत हो गया है। का बा? घर एक नंबर दे देते सबके। पता है, जब से गया है, पता नहीं कितना फोन आएगा, हम फोन ही सबके रिसीव करत रही, कामो करी। शादी ब्याह के कतो वो कहत हैं हमार ब्याह करे के अगुवाई करावे के बाटे, कहूँ केहू फलाने देखे देखे बतावत रहे, सुबह से इहे फोन आवत है। हाँ, एका खाए के नाहीं देतू का दुलहिन, चिल्लात रहत है, हाँ? अब ये खाए में पता नहीं काहे चिल्लात है ये। चुप, नहीं खोल के बइया देब, जाबे सारे भीख मांगबे, यो समझ ले, दूसरे के दुआर लक लकाबे। लड़कन की नाईं एकदम हमेशा पिक पिक लगाए रहत है। हट, हट, हट। जा दे, बोले दे बाबू, वैसे बोले रहत है। ये कहती दुलहिन कि के फोन करन का? हाँ, घर एक नंबर दे देते, जैन ते फोन करत है, कहा था फलाने से बात करावा, हमका काम बाटे, शादी ब्याह के मैटर है, तो सबके उकरत रही। अब घर एक नंबर जिन देहा बाबू, अगर ज्यादा तोका उकरे के होत बतावा कि छुटकी मोबाइल खरीद के दे दी, अपन उहे नंबर सबके दे और बतला सबसे। अब दुलहिन, अब जौन आटे, अब आखिरी सांस में जौन आटे, हम मोबाइल और हम अब भाई टीवी ना चलाउब। तो का भो बाबू, कोनो बात ना बाटे। जे केहू फोन करे तोरे लगे तो उनका दे दिया नंबर कि हमार नंबर है, अपन लगे रखे रहा। नाहीं दुलहिन, भुला जाई, जहाँ जाई मोबाइल देखा, दो देन तो भैया, जहाँ दे दी, भुला जाई थे। हमसे नहीं समारा समार ये, चला ठीक आटे, अब जेका होए, कह दे भाई देखा, घरे जौन आटे, फोन फाटी नाहीं, जेका मिले कोई घरे आवा। हाँ, कह दे जब हम रही तो आके मिला करा, फोन ना करा करा। हाँ, कहाँ गई बिट्टी? बिट्टी घर में तो है। अच्छा। जा बुलाओ तो, जा। जा बिट्टी बुला लाओ। भैया, यह जान ला कि का बताई, इन्हें हमारे दो ठी दोस्त हैं, जेके आँखी से हम पूरा दिल्ली, ताजमहल तो का सब देख लेत ही। लेकिन अबे आए नाही, का बताई। एक ठो गाना याद आएगा, रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। लेकिन देखात होत भैया ना, तो बहुत जनी से करे होइत मोहब्बत हम। आए हो दादा, बहुत का बताई, लेकिन कुछ सुझबे नहीं करता जब देखाते नैन तो। हाँ तो यार, चलिए उनको लेके। का चंकचा भाई? हाँ भैया, गजोधर आ गया। हाँ चंकचा भाई। हाँ, मारे ना। सुनिया? हाँ, मारे ना। हाँ, बैठ जा। हाँ, बैठा। हाँ। बैठा ही यहीं। हाँ। अरे, कई जने कहाँ रह गए? आओ सुनिया, आओ सुनिया भैया। आवत हाँ। संकटा भाई। हाँ भाई गजोधर। गए भाई ब्यूटी पार्लर। अच्छा। तो ब्यूटी पार्लर गए, 700 रुपया ली छे। अच्छा। और देखा, कुछ सही होइगा है। का लिपाई पोताई कराए के आया का? हाँ, ब्यूटी पार्लर कराए ना। अरे, वह कहा तो का लिपाई पोताई, हाँ। भैया। बारो रो कटवा लीन ना। अच्छा। अब हमसे नीक कहू आना है। है, हम तुमसे नीक ही। हाँ। देखा तई हम अपने आप का बहुत अच्छा बाटिन हम। बहुत नीक आ तो। और का? हाँ। हमसे सुंदर केहू हइये नहीं ना। हम 700 रुपया खर्चा करके ब्यूटी पार्लर करवा के आए ना। अरे, हम रोज नहाई थे। हाँ। तो जानते हैं ना। सुना, हम तो यार अपने में बात करी जा, और वह अबे नहीं आए। अच्छा। सुंदर नहीं आए। सुंदर? हाँ। यार, आज तो जाए के रहा है। हाँ, वो आवत है भैया। आवत है? हाँ, आवत है। हाँ, हाँ। ऐसा कुछ करा, थोड़ के हमका टेक दे दिया, तो हम तोले पकड़ पहुंच जाई फिर, हाँ? हाँ। आओ, आओ। हाँ, बस। ठीक है? हाँ, ठीक है। बहुत अच्छा लगा था। हाँ। आवत है, वाह। फीलिंग दूसर आवती है हमरे। नहीं। थोड़ा दूर ही रहते हैं, हाँ, दूर जो ले ना। हाँ। हाँ, तो यार। बस ठीक है। हाँ। नहीं तो अखिया तो ना, लेकिन फीलिंग ये तो ये है भैया। हाँ, तो हाँ, ऐसा है ना। वाह, आवत है। कहते बाबू? हाँ। तनी एक बात कहो ये रहे। हाँ, दुई टिका का बा? कहत ही, बिट्टी पापा फोन करे रहन ही। हाँ। कहत रहन तनी 2 महीने के लिए मुंबई चली आओ तू। कहन कि उनका ड्यूटी कहूँ अंते चेंज भवा बा ना। हाँ, हाँ। तो उहाँ खाना पीना के बड़ा दिक्कत होता है, नाइट ड्यूटी जाए, फिर डे दोनों टाइम ड्यूटी है उनके, और खाना कपड़ा बहुत दिक्कत होत बा। तो वे कहत रहन कि न हो बाबू से पूछ के 2 महीने के लिए चली हो तू। अब जैसे आप कहें। उनका ससुर के खाली खाना के लाग है और कुछ नहीं। खाना का कई रुपया भेजन हुआ का? हैं? भेजबो बहन? नहीं, भेजन वेजन कुछ ना बाबू। अब जौन अटे हुआ, जौन अटे जाए के जीव छोड़ा के, घरे के जीव छटका के जाए के परदेस में अटका। ससुर के नाते हम ई टाइम अपने ही देखा, ई टाइम हम रह के हम कबो गए परदेस, ई सारी जिंदगी ही कमाने। आ जेका हो तेका हाथ मिला ले, कैसी कम कमाई का? अब का करी बाबू, उन्हें कहत रहन त हमके, हम अपने मन से ना हो, बाबू से बात करत कहेन, हम ना कहबे तो हम जा कहि दे बाबू से। अरे वो जीव छटकाए यार दुलहिन, तोका बतावत है, हमसे बतला ले तो फिर जाऊ। तो वही कहे बाबू, हमके बाबू से बात कैला, कहन कि तू बात कैला। दादा। हाँ। बाबू, बुआ जी। कहाँ गए रहे बाबू? अरे चला गए बेटी, ये जाना सवेरा तोका हम आवत देखे, लेकिन हम बतला नहीं पाए, का करे ढेर काम हमका आ जात है। तो बोले के तो चाही। हाँ, ये जान ला कि का हाल है घरा का? घरा सब ठीक है, तोका इतनी देर से लखत ही, नहीं तो चली ना जाई तबे तक। अरे बिट्टी, अब कहाँ जाबू? रहा दो चार दिन, तो फिर ओकर बाद जाऊ का दुलहिन? और का? हाँ? नहीं भौजी, घरे केहू वहाँ नहीं जाबे। अरे चली जाओ, एक आध दो दिन अब रुक जाओ, ऐसो कौन हुआ, वहाँ जाबू तब कहाँ जल्दी अउबू? अब जानती नहीं, अब बूढ़ा रे तो आहा नहीं, घर दुआर तो देखे के है, केहू आहा नहीं। चला ना होत बाबू भैया इनका पहुँचवाए दिहा ना। हाँ, हम काहे दुलहिन? हाँ। सुना ए बिट्टी। अकेल ना सही बा। सुना, हम कहत ही भेज दे दाल आज। हाँ। अब बरा पना बन जाए, बिट्टी खा ले जा झट से। आज हाँ, कल बरा जाऊ। जा घरा ना। हाँ, हम तो हाँ, तो बाबू फिर आओ तो केहू आहा नहीं घरा, समझा करा। नहीं बिट्टी, जानती है? हाँ, आज भेज दे बाबू, आज भेज दे, आज बन जाए। रहा अब एक दिन और बिट्टी, भियान पहुँचवाए उठे ले सवेरे जाके। निकल जाओ। सुबेरे निकल जाओ तड़के। फिर घाम हो जाए। कुछ नहीं, सवेरे जोटे जाऊ भाई, जोटे आया, आराम से जोटे खा लिया, तोरे बहाने महू खा ली बिट्टी। हम खूब सवेरे न उठ जाब बाबू। हाँ। सुबेरे बनाई देबे, खाए तब जइहीं। हाँ, ठीक है। अब तू कहाँ चला जाता, घर रहबे नहीं करता, केहू आवा ना आवा, तोका कौनो फर्क नहीं पड़ता है। दूसरन के सेवा में लाग, हाँ। देखा बिट्टी, हमार ये काम आटे, अब ना मनई कम सुने तो हम आके सुने अब। हम तो कहत रहे बाबू, अब बंद कर दे बिट्टी, दिखुआरी तकुआरी। सुनते नहीं, का करी, हाँ। तुहिन सबे समझावा इनका। हाँ, वो तो ठीक है। कहती दुलहिन हो, हाँ तो जा बाबू। बिट्टी जा, मिल के सबको भेवा, और आज संझा कमाऊ खा ली, हम छूट, अब भाई जौन अटे, आज हमका कतो जाए के ना है। ठीक बा। जाया जिन आज, हाँ। जाया जिन, गरमे गरम बनाओ बाबू, बरा खाया गरमे गरम, ठीक बा? बस, लावा। हाँ। चार बरा जो अटे, मऊ खाई, समझ में आ जाए। हाँ। दुलहिन हो। हाँ बाबू। हम सोचत रहे, चाँदिये का भाव चलती? बाबू, चदिया त आग लगी है। अरे, पहुँची बा 1800 रुपया। हम कहती जैसे 10, 20, 50, अगर जैसे डौनिया से तो पूरी लठिया बारे में जड़वाए दी। का बाबू, अब उहे लाठी रह के बाटे? दादा, लाठी के बनवा ले तो हमका पायल गोड़ के नहीं बनवा। या देखा। अंधेरी पहरा तो देखा, बस ये लाठी जड़वावा, सोना चांदी की लाठी लेके चलिए, कौनो मार के छोड़ लिए। कुछ नहीं बिटिया, ये जान लिया, हाँ। जौनी जाई जान लिया, आंधी है, गिरावत परावत बिटिया जाओ। नातिन बताओ, स्टील के पहन के टहरे और ये माल सोना जड़वावत, हाँ, चांदी। हम ई कहती सुना, हम जौन अटे लाठी में रच के वाइट लगवा दी हल्का से। कब है एमा? ओमे नहीं बिट्टी, देखा लाठी लग जाए, जा, वही रच जड़वा जरा फाटे में लाठी और रच के इहाँ। नातिन तोका अबकी तोका पायल बेचाई दी। नहीं, पहले पायल बेचाई दे, हाँ, पहले पायल बने, हाँ। फिर बनवाया बाबू। और हाँ। देखा का पहन के चलत या गोल्डन। देखा था? हाँ। हमका नहीं रोजी होत बाटे। सुधिया बेटवा कमाता लंदन में। नहीं, ए दुलहिन। हाँ। का बा सोनवा वाला? कहित नाहीं तो का सोनवा वाला? का करी वो एक ही बचा बियाह का, वो लेके पहन के टारी चार दिन टूट जाए। तो ना पहिरा बनवा के दिए। अरे बिट्टी, टूट जात कहीं तो हर रोज टूट रहा था, वो अलग से तेरा लगी है, बाबू के ऊपर कितना भार ला दे। चला ठीक है, 4-6 महीने में तो आप बनवा दे। चला तू चला, कोई बात खत्म। ठीक है। जा, जा, जा बनवा। हाँ, ठीक है बाबू। हाँ, जा। चला बिट्टी, आओ चली। जा। जा, जा, जिन कहता हूँ, ठीक है? हाँ, हाँ, नहीं, दया। हाँ, ठीक। तुरंत बना के भेजत है बाबू। हाँ, हाँ। हाँ। बनवा झट से जौन अटे, आज देख ले मऊ का भाई। ठीक है। हाँ। सबसे पहिले अबकी बरा पना खात है, सीजन वाली चीज ही आटे। बरा पना खा, ओकरे बाद अबकी सहिना बहुत खाए हम। क्यों बेटवा उतना, उतना खाए हो जितना हम खाए हो। मारे सारे 1.5-2 बीघा के पात मारे खत्म कर दे। शंकर साहब आए। हाँ। वो आवत है सुंदर। हाँ, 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 वो आवत है। वो हरिया। वो हरी ना आवत है, या हरी आवत। हाँ, वही एरिया ना, वही एरिया। हाँ। हाँ, हाँ। इहो में लागत आज नहावा क्या होता। और भैया के जो उधर। आओ सुंदर भाई। आए के? अरे यार, तू तो मारत है यार। मारल नहीं ना, भैया यार। हम जानते थे अड्डो पाई हुए, चलो बैठ जा। हाँ, बैठ जाओ। का करी यार, बहुत। सुनिन, सुंदर भाई, यार, बियाह लगा हो रहे हो आज? क्या बताइए भैया, लड़किए भाग गए। हाँ? भाग गए हो? अरे हम दुआरो में पहुँचे हो तो हम ही भगा ले जाए, लेकिन पहले हम भाग गए। देखा शंकरा भाई? भगावे कोई तो ना, गाड़ी हम चलाउबे। ठीक है? हाँ, सारे तू गाड़ी ना चलाउबा। काहे हम चलाउब गाड़ी? हम जब जहाज चलावे के हिम्मत बांधे तो गाड़ियो चलाए ले। हाँ, चलाउबा भाई, ले जा, कहूँ ठोक देबा, हमार सबका उठते में हो जाब। अरे यार, ठोकब ना। हाँ। अच्छा, सुना, कलिया बाबू माँ का रहे हैं। हाँ। तोरो बियाह होइ, एक काम करी ना, 700 रुपया देके ब्यूटी पार्लर करवाए ना। अच्छा। हाँ। अबे लिपाई पोताई करा के आवा। हाँ, लिपाई पोताई करा के आवा है। तो गंधात है, नहाए ना का? हमें लागा सुंदर है, नहीं नहाए। नहा के आवा करा यार तू। का सारे के देखात नहीं, लेकिन महकत बहुत। हाँ, तो नकिया थोड़ो बंद है, अँखिया बंद है हमार। भगवान सोच समझ के तोके बनाए। अरे, सोच समझ के ना बनाए हैं, बहुत अच्छा बनाए हैं। देखा, रेलगाड़ी हम जाके भागब। देख ला एक दिन, रेलगाड़िया चलउबे हम। एक दिन हम तीन मेहरारू भगा के लेके जाब। एक दिन देखा, पूरा जहान हम बटोरब अपने हाथे में। देखा। गोड़े भगाओ सबके। हाँ, मैं हाथवा बटोर लिया भाई, ऐसे कह के बटोर लिया। एके मतलब तीनों जने पक्का बदमाश हुए का हो? हाँ। ठीक है। ऐसा कुछ करा। जानता। हाँ। हमार तो तीनों जने को भला करे वाले एक आदमी है। हाँ भैया। हाँ। हमका अपने नजर से देखे बाटिन एकदम। उन्हीं एक आदमी है हमरे नजर में। उन्हीं से उन्हें अपने तीनों जने का सही रास्ता बतावा। हाँ, हम उनसे करे ना, इसे हाथ मिला के आए ना। अच्छा। हाँ। अरे, हमहू नजरिया से अपने देख के आवा, उन्हीं सबसे अच्छा आदमी है। तू करा सुंदर? अरे यार, हम दौड़ के पकड़ ले रहे हैं यार। दौड़ के करे, हाँ? ऐसा कुछ करा, चला तीनों जने फिर चली। चली? हाँ, चला। चला भैया। एक चीज जान ले। का हो? पहले हमार बियाह तय हो जाए। भाई देखा, पहले चला उनका लगे। जैसे यार, कहीं तू सब जने अपने बियाह के पीछे पड़ा, हमारे कब होए फिर? अरे तोका लड़कियाँ ना पसंद आवत, देखी नहीं बहुत। तू आज जगह जगह से आंधा था। अरे हम देख लेबे यार। है? सुंदर, सुंदर हो। ऐसा कुछ करा, चला बिरजू के लगे मिल के आई। हाँ, सुंदर। हाँ, बोला। चला दादा से मिलो जे, नहीं एक आदमी आ, जौन से हमार तीनों जने के पार लगइहैं। हाँ, चला, चली फिर। चली? चला। कुछ भी होए, अपन सबको जोड़ी ठीक रहे, कुल बस। मिला के यार, तू सब भाई आपस में न लड़ा। हाँ यार। चली। चला, हमारे साथ तीन जने संगत यार, चला। चल दादा के लगे चले। अरे यार, हम उठावा यार। यार, लगा लगा बहन का हम भाग लेके। चल भैया। चल चल। भाई। एक बीच में करा। हाँ, एक बीच में करा, हाँ। कोयल की तेरी बोली, कोयल की तेरी बोली। आओ भैया। ये का सारे अंग्रेजी का आगे कर दिया। अरे हमका सब दिखाता है, आओ चलाओ। देखा नहीं भाई, वो कौन हम खाता हो गया, सीधा रास्ता साफ आया, चला। हाँ, हाँ। देखा, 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 सारे, देखा, देखा। के आए हो, के आए? ये, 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 ये। एक ही बार कहेगा अंधारा है, आगे कह दे। अरे दिखाता है सब यार। आओ। इस पे चलाओ बस, हमको सब रास्ता देखे ही। हाँ, या, या, ठीक है, हाँ। हाँ, हाँ। देखा था? अरे भैया। या लंगड़ी गोल ले गिरी या। ये मार दे एकदम का भाई। अरे चला आगे। आगे चला, आगे। आगे चला। वजह से गिरे। हमारे उधर का गया? अरे हुआ धरवा के यार। हुआ ना जा, झरिया भाई, हुआ कहाँ? अरे ओका सारे पकड़ा। या हिया बिरजू है। ए संकटा। का हो के है? संकटा बिरजू है। अरे बिरजू है। बिरजू है? हाँ, बिरजू है। हाँ यार। एक बात कही बिरजू। कहाँ भात पर आए हो? भात ना परा। एक बात बतावा चाहिए हम सब। का दी देखा भात पर हो तो मौक लिया के चले। हाँ भाई, एक हम बहिरा के मारब गिरिन जाए। एक यार। बात ना है। लड़की देखे के है बे? कहाँ के का लग्गी खींचे का है? एक मार देबे भाई, मार देबे का भाई? वो कहाँ हम ना, ये खाया, खाया, खाया। हमका पकड़ रहो, हमका पकड़ रहो। कहाँ, कहाँ, कहाँ चलता आपकी लकड़ी तोड़े हो? कहाँ लग्गी, लग्गी तो हमरे ना है। वो दादा के यहाँ ना लौंडिया चक्कर जाके। अच्छा, आ जाया है? हाँ, साले एकदम पहले तू। चुप रहा यार, ई पागल है, एका सुनात उनात नहीं। सुनात नहीं? कहा त है? चलते है लड़की भगावे। आय? चलते ही लड़की भगावे। केका, केका, केका गिरावे? अरे, एका भाई मार देब हम। अरे, लाठी मारो। अरे बे, ई एमहू है। एमहू, एमहू। हाँ, खड़ा रहो, खड़ा रहो, खड़ा रहो। सुना, हम ही कहत रहे ना। ए, ए, तो झुक तो हम चढ़ के बोली। तोसी तेज हम ना बोलब का बे? अच्छा, ले, बोल, बोल, बोल। कहत रहे? चलक रहन दादा की है। आजे परा हन के हियाँ भतवा। एका तो भाई मार देबे यार, मार देबे। हाँ, मार दे, खा, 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 खा। तू सब यार आपस में लड़ता, फिर जा यार। तू आ भाई सनक्की। हैं? ए बिज्जुआ। चले कहा, यही कनवा के लड़की देखा है ज्यादा किया। कुछ कहे का? का कहत रहे सारे खिया चला बाहिर होई अच्छा, जाए। तै बोलता, तै बोलत है। तै ये मुँह आवा। हाँ, हाँ। कहा तो है, चलते हैं दादा की लड़की देखे। नाही, हम लकड़ी न तोड़ब, हमरे के यहाँ गैस ही बनत खाना। अबे ले हो, मार, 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 मार अरे यार। मार का, मार, मार। अरे तो हमका कहाँ मारत अबे? कहाँ बा, कहाँ बा? या बा, या, या। हे, या। कान हो, चुप खड़ा रहो। सही से बोला कि काने में नहीं ते डंडवा डाल देबे हम। हाँ। का भाई, खाए ना पाइन का? हियाँ। हाँ। एक बात कहत है, दादा खिया एक ठे लड़की है, एक कनवा का देखे जात है। नाही यार, जानता है, इमली तोड़े हम ना जाबे। अरे, एका सारे मूड खराब करता इमली तोड़े का पानी काटा है। ये काट रहे हैं, के सारे बुलावा ना, कभी ने तू बुला लेता। नक्का कैसे बनाए दे यार। तू सब यार लड़त है यार, हम देखा, अब हम पहले जैसा छोड़ दे हैं। का सोचे है? हैं? का? तै चलबे कि नहीं बे? चलबा कि ना, पहले बताओ। का? दादा खिया एक कनवा के ताईं एक ठे लड़की देखे चलत ही, चलबा? नाही, टंकी हमरे हियाँ ना है। ए यार, ये डंडवा भरे के ढा देबे हम कनवा में। का कुछ परा है का हो? ए भैया, बताओ, तै बताओ। का चला यार, ए गजोधर। हाँ? संकटावा चली यार, ई पगलवा दे एकदम। एक काम मारा बाबा, मारा। मारा ना। वो कहाँ जा, एक पकड़ा सारे, पकड़ा, पकड़ा। ए, ठीक है यार। ए, सुन बे। हाँ। ठीक है यार। चलते हैं, लड़की भगाओ एक जगह से। हाँ, खड़ा हो, ऐसे खड़ा। नाही, टंकी हमरे नहीं यार, परोजन परा है का तोरे सब कुछ है? एका सारे कोई टंकी ला, डुबा डुबा के मार डार। का बा, खाए ना पाया का आज यार? अरे यार, तू तो पकवा जा, एकदम मुड़वा पाका गया। कहा तही, नो, हाँ। नो, नो, पकड़ो। अरे ये सुन, कहा तही, दादा खिनो चले कहा, लड़की देखे कनवा के ताईं। नाही यार, जौन टाइम ओकर ना जानता है, हम ओकर खिए ना जाबे यार। अरे, एकदम पगलवाए दे है, हमारा मूड खराब होता है अब। चल, चल भैया, चल यहाँ से, चल दादा, क्या चली, छोड़ का, मरे दे सारे भाई का। यार। कहाँ है? चल। अरे सारे हमारा गोड़वा पकड़े हैं। हाँ, उठा। काहे के रिसियान है तू सब हो? काहे झगड़ा करता है? कहाँ है? मार देबे काम। ए, एक काम करे के लगे चलना है, दिमाग खराब हो जाए। जा चाहे तू ना जा। ए, बिज्जू, आज के बाद कहा ना कि हमका बताया ना है, हम सब जाते हैं, ठीक है? ते यहीं रहो बे, आज के बाद हमसे सब मिले ना। कबो आराम ना जा, कहा ना कि हमका बताया नहीं, हम तुम्हें बताए ना। ए, चला। अरे, ये आ रही है। चल, ए, चल, हाँ, आराम, हाँ, आराम से। अब हमरे जब गैस बनत है, इनके सबके ना न, तो हम का करी? हम अपने गैस ही बनत है, हमरे सब घरे में अब लकड़ी ये सब तोड़ा जाए, पहले जाते तोड़े, अब ना तोड़ब, जाती घरे हम। एका पकड़ दे बे। कहाँ बे इनरवा जाता? इनारा। हाँ। लंगड़ी को ले, जल्दी नहीं तो इधर ही चला, इधर ही, आंधा दो, इधर ही चला। ए। रुक, दादा घर आएगा। ए अंधरवा। आएगा? दादा घर आएगा। घर। आएगा घर? ये ना है। पहले हम जाब। ए, पहले हम जाब। पहले तू जाबू, हम जाब। पहले हम जाबे। सुन, ए, लंगड़वा, एक जा दे पहले। हाँ, हम जाबे पहले। भाग दे, भाग दे। भाग अंदर। हम देखत चला जाब। अब हम तोरे साथे ना जाब। काहे ना जाबी रे हमारे साथे? तू लूला है। अरे तू लंगड़ा है। भाग सारे, हम ना जाब तोरे साथे, हम जाते हम, हम बाद में जाब दादा। जा सारे लंगड़ा। जाते हम लौंडा देखा है, खाली लंगड़ा। चल तो ई पेड़वा के पिछवा से देखे, अंधरवा सार का बतलात दादा से। और दादा बैठा तो है। वैसे चुप्पे से लुकान रहा, वो देखा। जा न रहू, जा। भाई अंधेरे सारे। अब गिरबू कहूँ, डांट तोड़ लेबू। डा। 2 बीघा के मारे पात अब की एकदम खतम कइ दे। हाँ, तो हमरे बराबर केहू काऊ ना आ सकत। ये जान ल्या, दाली में पैसा कौड़े लागत है। या हो? अरे दादा। हाँ। कहाँ हा? या इहाँ आई। आवा। का बा? हाँ? आओ बैठा। अरे दादा। कहाँ से आवत है? अरे दादा, हम आवत है बहुत दूर से। का काम आए? दादा बस आए का ही। कहते दादा। हाँ। तू बहुत सुंदर आ दादा। हाँ बेटवा, वो तो हम आइए, हमार जान ले जनम से हमरे माई हमका बहुत सेवा करी है, जान ले अब सुंदर तो आइए है। हाँ दादा, देखे में बहुत सुंदर लागत आ तू, एकदम हीरा जैसे चमकत आ। हाँ, हाँ बेटवा, ये जान ले कि जान ले आज मन के बात छीन ले, आज जान ले करीबन तू 40 बरस बाद केहू हमार तारीफ करे बाटे, नहीं करे पहले करत रहे सब। अच्छा दादा। हाँ। हाँ। ये जान ले कि अब जब 50 साल के रहे ना, तबो हमार तारीफ होत रही। अच्छा। हाँ, हमारी तो जान ले थोड़ा। कै साल क्या दादा? अबहीं ये साइज जान ला, 95 जान ला। हाँ, झूठ बोलत हा दादा, तू झूठ बोलत हा, तू अबहीं 18 साल के हा। नाहीं बेटवा, अब शर्मवा बजी, अब उतना कहाँ होइ पाए। नहीं दादा, तू बहुत, ऐसे में देखत हा एकदम तगड़ा बाटा तू। अबहीं चाहा तो चार जने के मार के गिराए दिया। हाँ बेटवा, ई बात तो है, अबहीं जे होय, हमसे होय, लठाई जे होय, 8-10 जने के मारी बैठे, छिया बिया होइ जा। और का? अरे तू समझ ले, बहुत भलाई था एकदम। हाँ। बेटवा, का काम है? दादा, का बताई, एक बात जाना दादा। हाँ। हम रेलगाड़ी चलाइत है। अच्छा, रेलवे मा का भैया? हाँ, हाँ दादा। अच्छा। हाँ। तब तो का जौन आटे फिर बढ़िया घर दुआर होए ना? हाँ, हाँ दादा, हवाई जहाजो उड़ाइत है कबो कबो। अच्छा। हाँ। एके मतलब जौन आटे बना ठना का हो? और का, एकदम बढ़िया, ये मतलब चार चार ठी एजेंसी है हमरे, चलत ही है गाड़ी के। हाँ, तब तो ठीक है यार। तो बेटवा, कैसे पैदल? दादा, जौन है, आज एजेंसियो बंद रही, हाँ। जहाजियो बंद ही है, रेलगाड़ी एक चक्कवे खराब है। काहे हो, काहे पंचर होइ गया का हो? हाँ, हाँ दादा, रस्ता में आवत न पंचर होइ गए है। हाँ भाई, अब जौन अटे सरकार निकल गया, अब जाए जौन निकार दे, चाहे जेथा चलावे। एके मतलब दादा पकड़ ना पाए हमका। हाँ, अच्छा दादा, हाँ। तो पानी वानी न मिले का? ए बेटवा, या देखा सामन, या देखा, या देखा सामन, देखा गाड़ा। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, पी ले जा। अच्छा, पी ली? हाँ। अरे बुढ़ऊ, का बताई? दरअसल बात बेटवा, हमरे घर में बुरा जिन माने। हाँ, बेवता सब ना। और का दादा? एमू रहा, ए भाई। हाँ? एमू जा। ए भैया। हाँ, हाँ दादा। कहो। हाँ, हाँ। हाँ, ए। हाँ, हाँ दादा। एमू बा, एमू। ए भैया, ए, ऊपर ना, ए भैया, ऊपर ना, ए भैया, ऊपर। कहो। देखात नहीं का तोका? अरे दादा, थोड़ के ना देखात दादा। थोड़ के नहीं देखात कि पूरा नहीं देखात तोका? अरे दादा, पूरा नहीं देखात। ऊपर चढ़ गया बता। एकदम आधा राम का बड़ी बड़ी फेंकता कि हे जहाज चलाइत, रेलगाड़ी चलाइत। अरे दादा, देखात है दादा। देखात नलकवा नहीं देखाता, कौन यार ये नलका? हाँ, ये कहते हैं दादा। कहाँ हुआ बा? कहाँ हुआ बा? पीछे बा, हुआ बा? पीछे है। का काम से आ रही है? हाँ। अरे दादा। कहाँ है? हाँ, हाँ दादा। ये मुझे हमरे गरम का जाता, लूटे में आया का? वाह रे, यह का रास्ता? हाँ, मुझे। ए भैया, ए! ओमू का तई, ऊपरा का हमर चढ़ता? हमका लागत देखू पा का हो? हाँ? का बा हमार चप्पल? हाँ? तू जाए का? हाँ? ये है का? ये भाग, ए बिटिया! बिट्टी, कजरी का सारा, मारो सारे। दिमाग बाबू, बाबू, काहे चिल्लाता है? अरे बिट्टी, की आंधर है, ऊपरा चढ़ा चला आवता। कहाँ गा? या एमू चला गवा। ना ता भला करे दाल मिक्सी में धरे, चिल्लाता है यहाँ अंदर कोढ़ी बुला बुलाए। हाँ, जा, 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 जा बिट्टी, जा, जा। मारब जौन है तौन देख लेब इनका। हमका बतावता। जहाज चलाई थे। अच्छा, जय राम। जय राम, जय राम। जय राम। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है हो। अब का होता है? सब बढ़िया है। का हाल है? खात रहेन दादा। हाँ। तो सुनेन सबके तो बियाह करावत है। हाँ, करावत जात बेटवा। कहाँ से आवत है? हमें बगल लिया छत्तीसगढ़ से। अच्छा, अच्छा, अच्छा। और बतावा? सब ठीक है। बेटवा, लेकिन तोरे हिसाब से तो लड़की नान का तो दूर दूर तक का। दादा, हम एकदम ठीक है। हाँ। एकदम ठीक है। हाँ, ठीक तो है, एकदम ठीक तो है ये है। कौन एंगल से कम है? नहीं, नहीं, एकदम बढ़िया। ठीक है ना? हाँ। कितना पढ़े है? यहाँ से हूँ मैं। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, वो तो बटी ठीक है। का नाम है? हम एकदम हैंडसम है। हाँ, हाँ तो। 5 दिन ब्यूटी पार्लर में 700 रुपये लागत है। हाँ, हाँ भाई। हाँ। भाई, भाई घर परिवार है तो भाई लगबे करे न। अपने पीछे लगाए थे। आय? हम अपने पीछे लगाए थे। अच्छा। हाँ। बैठा के नकावा का? नहीं, बैठ गया। बैठ जाए? हाँ। हाँ जी। हाँ। ओ, सबके बियाह कराओ, हमरो बियाह कराओ दियो। बेटवा, तोरे हिसाब से तो हमका लड़की कतो दूर दूर तक का नहीं दिखाती है। का दिक्कत क्या है हमका? नहीं, दिक्कत तो ना दिखाता है। तो? हाँ, दिक्कत देखो, तो। सही है एकदम ना? हाँ, हाँ, तो। तो फिर का हमका लड़की ना मिली है का? नाहीं, काहे ना मिलिए भैया, लेकिन यहाँ के अबे इस तरह ना देखे यही लड़की में कतो। दादा, एकदम हैंडसम है। हाँ, हाँ, एकत मानब। 700 रुपया खर्चा करी थे तीसरे दिन। हाँ भाई, जेकर घर परिवार है, खर्चा करबे करी मनई। अपने पीछे ब्यूटी पार्लर में जाई थे, जगह बार बार छोट करा देना। हाँ, हाँ, करा तो दे यार। हाँ। तो के के आ घरे? हाँ, हम अकेले हैं। खेत बारी? खेत बारी आहे सब। घर दुआर? सब गिरो है लेकिन। भाई देखा तो आज बड़ी समस्या है। हाँ। मान ला सब गिरो में रखा है तो मान ला कैसे, मान ला कतौ बात चलाई। नौकरी करी थे, ड्राइवरी करी थे। का चलावत हो? ट्रक। कै चक्का चलावत? बैठ जाई तो। हाँ, बैठ जा। कै चक्का चलावत हो? डस्टरा चलाई। डस्टरा है तो अपनो है। का कहा कुछ? नहीं, नहीं। हाँ। तो ये कहत है कि ड्राइव दादा, एक चीज कहा बे। हाँ। पैसा बहुत कमाई था। हाँ, एकत माना भाई, पैसा तो कमात होबे। खाली थोड़ के हथवा ठीक है, टेढ़ा थोड़ के। हाँ, थोड़े कहियो है। बाकी ट्रक व्रक चलाई तो ऐसे, ऐसे करी, ऐसे। हाँ भाई, देखा, कला हो तो कला, हाँ। कला होए ना। खाली एक चीज बिना मार खाते ही बस। हाँ। बियाह करा दिया, रोटी बनवाला कोई नहीं मेरे के। हाँ भाई, ई तो आए। देखा बेटवा, हम देखा अब। हाँ। भाई देखा, जात है, अगर कतो मिल गई तोरे लायक का, हाँ। तो भाई जौन हटे तो आप बात चला दी। दादा, सबका बियाह करा है, हमरो करा दिया। नहीं कराउब तो बेटवा, लेकिन हाँ। देखब, लेकिन ये जान ले कि सब चीज ये हमरे दिमाग में बैठत क्या, लेकिन कैसे ड्राइवरी करता है, ये ना बैठत है। क्या करा? दादा, ऐसे पकड़ी थी, ए ऐसे दादा। पकड़ी थी। हाँ। अबे ते गए रहे का बे? हमारा बात चल रही है क्या? कहत रहे दादा। हाँ। बियाहवा के बारे लड़की हेरक ना हमके खाती। अब बेटवा, अबे तो हम तोका चिन्हते ना ना। अरे हम उनके का बोला थी, जोखू के बेटवा है, जौन फौज में गए रहे दौड़े। अच्छा, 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 उनका है? नंबर 1 पे दौड़ के आए हैं। दौड़े गए? हाँ। हाँ भाई, जेकरे घरे में देखा भाई, जेकरे घरे में लक्ष्मी भाई आ जाए, तो उनके घरे में सब मनई हो जाए। दादा जनते हैं ना, ई लंगड़ा है, लंगड़ा। आय? लंगड़ा है, दौड़ ना पावे। कहो भैया, ए यार, यहाँ बैठा तो। बैठा तो है दादा। हाँ। क्या? हाँ, तो आए। फिर और कुछ काम हो पाई? नहीं, ये कहत है, तो फौज में कहो दौड़ के आया है। हाँ दादा। हाँ भाई, देखा जौन आटे, भाई भगवान जेका जौन आटे सुन ले। और का? आए? ये जान ले कि तो दादा हम जाई? आए? जाई घरे? हाँ बेटवा, जा तोका हम व्यवस्था करब, आए? बियाह करा देबा? हाँ, हाँ। दादा कमी ना है ना कोनो चीज के? नहीं, तो हम देखा थे, हाँ। कमी तो कुछ ना है ना, सब हाँ। भगवान दे यहाँ तोका। सब सही है। हाँ। हाँ। जा बेटा जल्दी। का? हाँ। तू सब दोनों जने एक साथ ही आया का? दादा जानते हैं यहाँ पे के पहले एक आंधर आवाला हम है। हाँ, आए तो रहन बेटवा, हाँ, आए रहा। हम तीनों लोग आया भाई। हाँ, आए तो रहन बेटवा। आए रहा ना? हाँ, हमारे सारे एक बीसन चप्पल सार ऊपर चढ़ चलावत रहा। दादा, फिर हम सब चलते। नहीं है बेटवा। चलते दादा फिर, हाँ? का बा? चल जाओ।